मोरी माई रे माई, तब्बे त बूढ़ा कहतिन रहिन कि अलगे होइ जाबू त मजा आए। अरे मोरी माई रे माई, हमें कौन पता रहा कि हम अलगे होइ जाबे त हमें एतना परेशानी होइ जाए। राम धे कहत हियन बहिनी दीदी, एक महीना होइ जात बाटे, बूढ़ा अलगे कइ दिहिन। अउ हुआँ रहत रहेन है बूढ़ा के साथे, अउ हमारे जेठान जी खाना पीना बनाइ लियती रहिन, अउ बढ़िया दाल बनत रहा, भात बनत रहा, रोटी बनत रहा, सब्जी बनत रहा, अउ वही में दूध रहत रहा, दही ऊपर से रहत रहा, माठा रहत रहा, घियौ रहत रहा। अरे बहिनी दीदी, का बताई, खाए में एकदम मजा आइ जात रहा, मजा आइ जात रहा। अब अब कहियो कोहड़ा का सब्जी बनाई ली थी, भात बनाई ली थी। इहे एक ठी कोहड़ा खरीद के लाए रहेन आज 10 दिन से, यही कोहड़ा मा के थोरिक थोरिक बनाई बनाई खाती हैं। अब का करी, अब कैसे कहबै करी, आपन मुसीबत कैसे बताई अब? हाँ, तो आज न मसाला ही रहा और न तेलवा ही रहा हा, और उहे नमक रहा हा। तो हम कहेन लावा, गएन धनिया के पाती ले आएन, लहसुन के पाती ले आएन, मिर्चा, नमक, वही का चटनी आज पीस लेहे हैं। हमरे बड़की जिज्जू कहत रहिन कि दखिनाही अलगा ना, अब पगला ना, सही से रह मनई खान। लेकिन तो हमें कौन पता रहा कि हमका अलगे कइ देइहैं तो हमका खाइन ताइन ना रहे दालियो सब्जी और भात कुल चीज ना खाए के पाउब। हम तो कहेन अलगे होइ जात बढ़िया बनाए बनाए खाबै, बढ़िया वल्ली रहबै, मोबाइल देखब, साट देखब, रील देखब, वीडियो देखब और इहे कुल देखब, मजा मजा हमार रहे। लेकिन राम धे कहत है ना, अब का करबै करी, अलगे होइ गयन। अब एक महीना होइ गया, जौन पैसा वैसा धरे रहेन, तवन तो लायन खरीद खरीद खाइ लिहन। अब पैसा ही नाहीं ना, अब कवन चीज लाई हम खरीद के? अब कहाँ से चाउर लाई, कहाँ से दाल लाई, कहाँ से सब्जी लाई, कहाँ से मसाला लाई? और निरमा या साबुन और शैम्पू ऊपर से वका कहाँ से लाई? अब हम का करबै करी? हमार तो एकदम चकड़ी भुलाए जाती बाटे। अबे एतना कुल्ले चटनी पीस लेहे हन, अरे एतना रोटी बनाइ लेहे हन मोटी मोटी। अब लकड़ी इन्हन कहाँ हियरी, कहाँ सब्जी हियरी, कहाँ दाल हियरी? लावा ये मोटी रोटी और चटनी खाइ लेई, अरे माँ कह रही अब संझा के खाइ लेबै। कतौ बुढ़न चल आए, छानी वाला घर बताइ देहे हैं, ये कई दरवाजा वरवाजा सब टूट टूट बाटे। अब घर में लइ जाए के रोटी और चटनी ढाँक दियबै, तब बिलार यहीं कहीं मूड़ डार के हाली जाए और रोटी खाइ ले। अब की तो वहीं बैठ के उहे रोटी रखाई, अब की तो जाई कहूँ मजूरी धतूरी करी। अब तब का करी, हमार तो दिमाग नाहीं काम करत बाटे। अब भाई फिर जाई बड़की जिज्जी के लगे, अब बूढ़ा के लगे, तो अब बुढ़न चौ कहिहैं, भले अलगाई के सौकियानी रहू, भले अलगाई के सौकियान रहू, का करे अब आवत यहाँ? है नाही बहिनी दीदी, अब जवन होइगा, जवन होइगा, अब ना जाबे आबे, ना जिज्जी से कहे जाबे, ना बूढ़न से कहे जाबे। हाँ, नाही तो, है जवन खाए पाउब, सूख रूख ऐसे खाबे। अब इहे एक घर बुढ़न चौ हमका दइ दिहे हैं। आ यहू मा के दरवाजा टूटा बाटे। राम धे कहत हियन बहिनी दीदी, आ यही में बनाई के रोटी ओटी धइ के चली जाई थी, बिलरी यही के मुड़वा डार के हाली जात है। अब खाए बाई लियात है। आ या कतौ कहाँ से लउबई करी हम हियरी ढूँढ़ी के? हाँ, नहीं तो ये छानी घर दइ दिहे हैं बुढ़न चौ हमका, ये छानी घर बताए दीन, ओतना घर रहा, नहीं तो यही एक कमरा में रहा, पक्का बना रहा। आ ई छानी का घर या पाती वाती सारी घुली गई बा। अब भाई कालीन पानी बरसत रहा, मारी बद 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 चुअत रहा चारी वारी। न कहूँ कपड़ा धरे के गल्ली, न कहूँ लकड़ी इन्हन धरे के गल्ली, न कहूँ सर सामान धरे के गल्ली, आ न वल्लई के गल्ली। तो हम देखात हियन ऐसे खड़े खड़े औंघाए औंघाए गिर गिर परत रहे, वहीं जहाँ पनिया चुअत रहा चाहटवा में। मारी लतियर गिरे न, तो ठंडी, ठंडी के दिन में पानी वानी बरसा, केतना ठंडी लागत बहिनी दीदी, तोहरे सब जाना। आ कुल घर बुढ़न चौ वही मोटका गोदइयो का दइ देहे हैं। वही बड़की पतोहिया का ज्यादा जानत रही, कुल वही का दइ देहे हैं। ओतने फैलहरे में अकेला है मोटकी। हाँ, नहीं तो। अब ऐसा कहिया ले सूख रूख खाबे हम, कहिया ले बिताउब ऐसा। अब पेट भर के खाए ना रहे, तो औंघइयो जरा जाए का नाई लागत कि सोई जाए, चाहे ठंडी रहे, चाहे गर्मी रहे। अगर नीक खाना रहत रहा है, बढ़िया दाबी के खाई लेती रहन है, और पक्का घर में वल्ली जात रहन, दरवाजा बंद कइके, आ खर्राटा मार के सोवत रहन है सगर रात। और जिज्जी उठ के माजत धोवत रही नहीं, और गन्ना छीले चली जात रही, तो कहूँ उठत रहन है। अब उहे, अब हम का करी? अरे मोरी माई रे माई, हमें कौन पता रहा है कि हमें अलगे होइ जाब त हमें एतना सब चीज जुहावे के परे। अब ये सूख रूख खात खात भाई हमार जीव अकताई गवा। अब तो हमसे ना चले ई सूख रूख। ला अपने मालिक के लगे फोन मिलाई, आओ कमान वमान होइहैं, एतना दिन से गवा है, पैसा वैसा लइके आवे, यका छानी वानी उजार के फेंक के चद्दर वद्दर धई दिए। चद्दर वद्दर रहे तब दरवाजा दूसर लगवाए देइहैं, बढ़िया रहे, आराम से सोउब त जौन सूख रूख खाए रहबे, आराम से सोउब त रतिया भाई। हाँ, नहीं तो। अरे राम रे राम, ई तो हमरे मलकिनिया का फोन आया, आवत बाटे। देखी तो बहुत दिन पे हमार मलकिनिया याद किस, का जानी हमार माई त ना आवाची बा। देखी तो हाल चाल लेई कैसे, कैसे बिया हमार मलकिनिया, हमार माई कैसी है, हमार भौजी कैसी है, और खेती बाड़ी काम कैसे बा, देखी पूछी तो मलकिनिया से। हाँ मालिक, हेलो मालिक। हेलो, हाँ मलकिनिया। अरे मलकिनी, बहुत दिन के बाद फोन किहू। का भा मलकिन, काहे रोवती है मलकिनिया? माई आवती बा का जानो कि खतम होइ गई माई मलकिनिया? अरे मालिक, थारी माई वाई नाई खतम भइन, और हमका अलगे कइ देहे हइन अलगे, और ये जौन छानी घर रहा, टूटा का दरवाजा लाग रहा, वही घर दइ देहे हइन, और एक महीना होइ गा हमका अलगे बुढ़ंचौ कइ देहे हइन। मनई मोटका कनी कुली घर दइ देहे हैं, कुली घरे मनई मोटका अकेले हइन, और बुढ़ंचौ हइन, और हमका ये टूटा टूटा दरवाजा बा, उजरी उजरी छानी बा मालिक, इहे वाला हमें दइ देहे हैं। जौन छोट भरे के बनाए रहिन घर एक ठी देवलिया उठाए के, और छनिया करइने और यहाँ एकदम सरी गई बा। अरे मारी, अरे मारी माई रे माई, अबहीं कलिया मालिक पानी बरसत रहा, सगर रतिया यहीं में खड़ी रहेन, उघाए उघाए गिरत रहेन। का कहियो मलकिन, माई अलगे कइ दिहे बा तहीं का? काहे का? का रे मलकिनिया, काहे का माई तहीं का अलगे कइ दिहिस? अरे, अब अलगे कइ देहे ना, काहे के बताई, काहे के अलगे कइ दिहे, पता नाहीं काहे का तोहार माई बुढ़ंचौ अलगे कइ दिहिन हमका, नाहीं तो। और पैसा वैसा जौन कमान हुआ चला आवा लइके, और एक छानी उजार के चद्दरी वद्दरी धइ दिया, और सीधा सामान खरीद के धइ दिया, का खाई हम, कुछ खाए पिए वाला हइये नाहीं ना। कहियो नून रोटी खात हन तो कहियो चटनी भात खात हन, और ये कोहड़ा खरीद लाए रहन एक ठी, 8-10 दिन से वही में से थोरे थोरे कोहड़ा के सब्जी बनाए बनाए खात रहन। मालिक आज वही सूखा रोटी बनाई ले आई, और धनिया का पाती, और चटनी वही का पीस दे है। और दरवाजा टूटा हवा घर, घर में जब खाना ढाँकी दी थी, बिलारी वही कहीं हली जात दरवाजा, कहीं खाना पीना खाई लिया था, वही बिलारी के जूठे कूठे खाए के पावत ही है ना हम। अरे मलकिनिया, माई के देती फोनवा, पूछिस माई से, काहे के अलगे कइ देहे बाटे तहीं का? और बड़की भौजी और मझिलकी भौजी, ओनहू के अलगे कइ देहे है माई? का जानी मालिक, जब अलगे करत रहिन तो हमका अलगे कइ दीन, जवन चाबी घर भरे के रहा सब वनही मोटका को दइ देहे हैं। वनही मोटका को मानत जानत रहिन पहिले से, वनही मोटका को चाबी घर भरे के दइ देहे हैं। कहत रहिन मलकाई दइ देहन मोटकी का। अब मोटकी मलकिन बनी रहे, जौलक हम जिंदी रहब तौलक मोटकी मलकिन रहे, घरे दुआरे के, खेते बारी के, सब चीज के। ऐसा कैसे हमार माई अलगे कइ दिहिस दखिनाही तहीं का? का रे मलकिनिया, ऐसा हमार माई कैसे तहीं का अलगे कइ दिहिस, काहे का? हाँ, तू ऐसे हइये रही हो, हैं? नहीं तो अलगे करे लाग तो तू कह दिए, हम अलगे रहबे न करबे। तू कहे हो अलगे होइ जा, मजा रहे हमारी। ठीक बाटे, फिर धरा आवत हई। आउ 10-15 दिन में चला आउ। अबहीं ज्यादा पैसा ना कमा रहे, मालिक पैसा ना देबा, पैसा वैसा दे दिए तो वही लगे लेके आई, चद्दर वद्दर धई दिए। अरे, अकिल तो लगाए न, अलगे होइ गए हैं। अब मालिक हमरे कैसे से कमाई गए हैं। आओ, कहत है 15 दिन में आइ जाब। अब 15 दिन कहूँ खान चटनी भात है, नून रोटी खाई। 15 दिन में हमार मालिक आइ जइहैं और ढेर के पैसा लइके अइहैं, बढ़िया सब सामान खरीद के धइ देइहैं घर में। और कहिए भाई, एक देवाल तुराई के बड़ी के देवाल उठवाई देइहैं और कमरा बनवाई देइहैं एक आध दुई ठो, और कुली पे चद्दर धइ देइहैं। अब बढ़िया चैन से रहबै। हाँ, बढ़िया बढ़िया बनाउब खाब, मजे से वल्लभ सोउब खर्राटा मार के। का पूछे के बा, मजा ही मजा बाटे। हाँ, नहीं तो वही बुढ़ंचौ, अब वही मोटका अखैया भैंस राखे रहे, वही बाजी बाजी मारे। अरे मोरी माई रे माई, ई तो गजब दिन आई गवा। या समझे से बढ़िया दूध रहत रहा, दही रहत रहा, मठा रहत रहा, घी रहत रहा, दाली रहत रहा, भात रहत रहा, रोटी रहत रहा, सब्जी रहत रहा, खाई लियत रहन मजे से दाबी के, अब मोटात चली जाती रहन है। अब न कहियो दूध खाए के मिले, न कहियो माठा खाए के मिले, न कहियो दही खाए के मिले, और न दाल भात रोटी सब्जी कुल खाए के मिले। अब इहे गन थोर थार जौन पैसा धरे रहन एक महीना का दिन हई जात बाटे, अलगे कई दीन हमका बूढ़ा अलगे होइ गयन। अब हम तो कहन कि बुढ़ंचौ अलगे कई दियत हैं। अब बढ़िया मजे से बनाउब खाब, वल्ली बैठी रहब, घूमब टहरब, चाहे बाजारी जाब, चाहे हाट जाब, चाहे बाजारी जाब, चाहे जाब केहू घरे बैठी रहब, न केहू बोले वाला रहे, न केहू टोके वाला रहे। अब ये दाल बनैले हन, भात बनैले हन, और वो आलू चढ़ाई के एक जने कहना से खोद लाई रहन है। आ कहिया ले चोरी लुका कई के खाई पाउब? अब हम काव करबै करी? आ कि त अपन माई खिया चली जाई, माई खिया हम जाई के काव करबै? भौजी हमार कहे काहे के घर दुआर छोड़ के चली आई बच्ची, हम काव करबै करी? बहिनी दीदी तोहरा सब जनी बताई देती कौनो अकिल, अब हम काव करी? आई बूढ़ा हमार रही न खाइया भैंस राखे रही, आओ दूध खाए के मिलत रहा, दही खाए के मिलत रहा, माठा खाए के मिलत रहा, किसिम किसिम के खाना खाए के मिलत रहा। आओ जीजी हमारे इतना बढ़िया मनई रहीनी, बेचारा हमार बड़की जीजी लखती नाई रहीन, हमरे दुइनो जनी का उठी के मांजी धोई डारत रहीन, गोबर बटोर दियत रहीन, कोयरो खवाई दिए, पानी पियाई दिए, फिर गन्ना छुआ बोले चली जाए। फिर बेचारा आवे बहिरे से, फिर देखे हमरे सबका खाना पीना ना बना रहे, फिर तुरंत लपटी आए के बनाई बनाई लियती रही। एतना हमार बड़की जिज्जी समझाइन कि तनहन दुइनो मिला पगला ना, लेकिन हमरे सबके दिमागवा में गोबर घुअरी उठा रहा, गोबर घुअरी उठा रहा। अब दखिनाही कही कि हमारा हिस्सा बाँटि दिया, हम कही कि अलगे होइ जाब त हमका बड़ा मजा रहे। अब बनाइ लियबै, खाइ लियबै, बढ़िया आराम से वल्ली रहबै। ठंडी के मौसम बा, अपन बंद कइके वल्ली रहब, दिन भर सोब, दिन भर सोब। लेकिन त का बताई बहिनी दीदी, सोवे वाला मजा त बहुतै बेकार बा, बहुतै बेकार बा। अब मूड़े पर हाथ धइ के रोई कि गाले पर हाथ धइ के रोई? अब कैसे रोई? अब रोए अब हमें केहू दिए वाला नाहीं बाटे। अब हम काव करी? हमार बड़की जीजी एतना समझावत रही कि ललकी पगला ना, साथे सब जनी रहा जाए, हिल मिल के काम कइ लिया जाए। और सही बात रहा, हमार जीजी सबसे ज्यादा कमावा कइ लेती रही। नीक की ताई हमार बुढ़न तो समझावत रही कि पगला ना तनन, पगला ना, अमनई खानी रहा, देश भरे का दादरा ना मचावा। लेकिन हमका कौन पता रहा कि हम अलगे होइ जाबे, तो हमें दाल न मिले, आटा न मिले, चावल न मिले, मसाला न मिले, तेल न मिले, निरमा न मिले, साबुन न मिले। हम एका कुली नाहीं जानत रहे, राम दे बहिनी दीदी, नाहीं तो हम नाहीं अलगे भई होई। हमारे जीजी बहुत टहल कइ लेती रही, पटीदारी नाहीं करत रही हमरे सबके। लेकिन दखिनाही का देखी देखा, हमारा अकिल एकदम मारी गए। हमहू कहे नहीं, हमारा बाँटि दिया यही लागे। नहीं तो बुढ़न सब कहती रही नहीं कि ललकी तैं अक्के में रहू, दखिनाही का अलगे रहाई दे। एक्के में रहा जात रहा। अब बुढ़न सब बढ़िया दाली बनवावे, भात बनवावे, रोटी बनवावे, सब्जी बनवावे, चटनी अलग से रहे, अचार अलग से रहे, और कहूँ गभौरा बनाए, कहूँ फरा बनाए, कहूँ पना बनाए, ठंडी के दिन आए बाटे, कहूँ बरा बनाए, अनियर का चीज बूढ़ा बनवावत रही, खाए का मिलत रहा। और एतना दिन अलगाने होइगा, के कहे गभौरा और फरा के कहे, और हम देखा थी ना बहिनी दीदी, इहे दाली भात की तो बनैली, आ की तो इहे सब्जी भात बनैली, आटो नाहीं पावत हन कि रोटी बनाई के खाई ली, तरसी जाती हन एकदम, ना टमाटर मिलत बा, ना प्याज मिलत बा, ना लहसुन मिलत बा, ना मसाला बा, ना तेल बा, कौन चीज हम बनाई खाबै करी, कहाँ से लउबै करी अब हम? केसे गाई हम विपतिया हे अलगवा होई के ना, केसे गाई हम विपतिया हे अलगवा होई के ना, केसे गाई हम विपतिया हे अलगवा होई के ना, हे अलगवा होई के ना, हे अलगवा होई के ना, केसे गाई हम विपतिया हे अलगवा होई के ना। केसे गाई हम विपतिया हे अलगवा होई के ना। सासु जेठानी कही कहूँ न माने, झगड़ा ठाने अपने मन के। अलग भया पैसारी वरिया नियरवा, हे अलगवा होई के ना। राम दे कहत हन बहिनी दीदी तोरे सबसे, बुढ़ंची के लगा रहन है, तब बुढ़ंचो हमरे किसिम किसिम के सब्जी मंगाई के धरे रहत रही, एकदम हजो हज करे रहत रही। और अरहरी के दाल अलगे मंगाई के धरे रहे, मटर के दाल अलगे मंगाई के धरे रहे, उड़द के दाल अलगे मंगाई के धरे रहे। राम दे कहत हन बहिनी दीदी, अबे बुढ़ंचो के साथे होई थी, ये दिन में गोभी तैयारी होई खेत में, बड़ा बड़ा फूल बैठा रहा ढेर के। और अबे कहूँ गभौरा खाए के मिलत, कहूँ गोभी फरा खाए के मिलत, कहूँ उड़द के फरा खाए के मिलत, और गन्ना 5 बीघा बोआ बा, और बरा खाए के मिलत, पना खाए के मिलत, और हमरे सबके वही के निहारी बाटे बहिनी दीदी, राम दे कहत हन, जौन कहत हन, जेके दूधे मा के माछी उतरी आथिन, ऐसे हमरी खान, दखिनाही खान, जे रहे बिलेला वही के दूधे मा के माछी उतरी आई है, नहीं तो वही घुघुट्टा के देखी देखा, हमहू अलगे होई गए, हमें कौन पता रहा कि अलगे होई जाब तो एतना हमका मुसीबत पड़ी जाए, हमका दाल हेरे के परे, और सब्जी हेरे के परे, नून हेरे के परे, तेल हेरे के परे, मसाला हेरे के परे, आटा हेरे के परे, चाउर हेरे के परे, लकड़ी हेरे के परे, कंडी हेरे के परे, एका कुल का हमें कौन पता रही, नहीं तो हम थोड़ा अलगाई, आई घुघुट्टा ही के, वही घुघुट्टा ही देखी देखा हमहू अलगाई गए। अब पता नहीं घुघुट्टा ही का जानी कैसी जात है। हैं, नहीं तो तब से कहियो भेंट मुलाकात नहीं, घुघुट्टा ही नहीं कहत कि लावा जाई टहर घूम आई। हैं, वही के जाती बहिनी दीदी हमहू अलगे होई, का करे हम ही जाब घुघुट्टा ही के लगे। हैं, जैसे बीते वैसे बीते, वो का करबै करी। हैं, नहीं तो। या मना, मोटका जीजी कौनो गलती बा ना, हमरे बुढ़ंचे के कौनो गलती बा। या मा सब गलती वही घुघुट्टा ही के बा, वही घुघुट्टा ही के देखी देखा हमहू कहे लावा अलगे होई जाब, मजे मजा रहे। लेकिन हमें कौन पता रही, अलगे भए पर मजा ना रहे। अब सुख रुख जवन खाए के बा बहिनी दीदी, ना बनाई तो कुछ खाई का ना पाई, वैसे मुँह लपेट के परी रह जाई। अब ऐसा रहत रहा, कहूँ ना उठी वल्ली रही है, वैसे तो हमरे बड़की जीजी बनाई दिए थे, बात ही नहीं ना, हमरे बड़की जीजी बढ़िया बनाई रही, झगड़ा नहीं करत रही नी। और जहाँ हमरे सबका देखे, चिंची लूज लाज तो वहीं लप्पा से कई लेत रही काम, लेकिन हमरे सबका अकेली एकदम मारी गई रही है, नहीं तो केतना तो हमार बड़की जीजी समझाइन कि ललकी रे, दखिनाही रे, अलगा वलगा ना, अलगाने पे बहुत परेशानी होइ जात है। लेकिन हमका कौन पता रही बहिनी दीदी कि अलगाने परेशानी होइ जाई। हम तो कहन बढ़िया अलगे रहबे, थोड़ी के बनाई लेबे, और बढ़िया बढ़िया बनाओ, खाब, और मजे से उहे मोबाइल लेके परी रहब, देखा करब दिन भर। मोबाइल उहे वीडियो वीडियो। अइहे अब अलगानी के बाद मा नून हियरी, तेल हियरी, मसाला हियरी, चाउर हियरी, दाल हियरी, आलू हियरी, भाटा हियरी, लकड़ी हियरी, कंडी हियरी, कहाँ जाई हियरी, कहाँ हम बाझ बाझ मरी जाई, भवानी की जाए फूंका परे। हाँ, नाहीं तो दूसरे के हम लागे के ना चाही बहिन दीदी, देखियो। यही घुघुटा ही कहे हमहू लाग गएन, हमहू अलगे होइ गएन। नाहीं तो बुढ़ंचा बाजार जात रहिन, कहूँ चाट लै आवत रहिन, कहूँ चाउमीन लै आवत रहिन, कहूँ गोलगप्पा लै आवत रहिन, खाए पिए वाला चीज बुढ़ंचा लावा करत रहिन, सब चीज खाए के मिलत रहा। आ झगड़ा मचाए के हमरे सब तो अलगे होइ गएन। आ मजा मारत होइहैं बड़की जिज्जी, अतना भैंस बाटे, दूधो खात होइहैं, माठो खात होइहैं, दहियो खात होइहैं, घी खात होइहैं, आ दूधो बेचती होइहैं, आ बढ़िया मनई मजा मारत होइहैं, बढ़िया फैलार घरे में हइये होइहैं, बुढ़ंचा उनका कुल घर दइ दिहे हैं, आ ना बुढ़ंचा मरत हैं, ना हमरे सबका मिलत बाय। हाँ, नाहीं तो हमरे एक जने हैं, विदेश कमाए गवा है, चंडीगढ़ विदेश कमाए गवा है, ना कहियो फोन करे, ना फाटा करे, ना हाल लिए कहियो, ना चाल लिए कहियो, मरत है कि जियत है। हाँ, नाहीं तो वही अपने माई के लगे करत होइहैं फोन, वहीं से हाल चाल ले लियत होइहैं। वो चंडीगढ़ इहो हमका नाहीं मोहात हमें लागत है। हाँ, का बुढ़ंचो के लगे फोन करत होइहैं तो बतावत ना होइहैं बुढ़ंचो की अलगे हैं। इनका चंडीगढ़ हमरे लगे नाहीं फोन करे के रहा कि हमार मलकिनिया कैसी बा, कैसी नाहीं बा, का खाती बा, का पियती बा, कैसे रहती बा, कैसे नाहीं रहती बा। अपना त नीक नीक हुआँ ठूसत है, कमात है। आ यहाँ का कमात है कि जौन हम खाई? कहियो दाल भात खात है, तो कहियो नून भात खाती है, कहियो सब्जी भात खाती है। रोटी तो हमें चिखाई का नाहीं मिलती बा जब से अलगानन। हाँ, नाहीं तो जरा जाए का। चंडीगढ़ नाहीं फोन करता है, लावा हमें फोन लगाई। देखी तो कहिया आवत है, कितना दिन से कमाए गा है, ना हाल लियत है, ना चाल लियत है, ना रुपया भेजत है, ना पैसा भेजत है। हेलो, हेलो, हाँ मलकिन। और मलकिन ठीक ठाक यहाँ, माई वाई ठीक यहाँ, भौजी वौजी ठीक यहाँ? हेलो, हाँ मालिक। का तोहरे माई का, तोहरे भौजी का हाल चाल बताई, हमका तो अलगे कइ देहे हैं, ये जौन छनिया का घर छाए रहिनी, यही हमका कइ देहे हैं, कहिन कि जा वहीं रहा, बनावा, खा, कमा। और कुल घर बनई मोटका जिज्जी का दइ देहे हैं तोहरी माई बुढ़ंचो। कुल घर बनई मोटका जिज्जी का दइ दिहिन, कुल भैंस बनई का दइ दिहिन, घरे का पूरा घर भर का चाबी बनई का दइ देहे हैं जिज्जी का। अब नहीं जिज्जी मजा मारत यहाँ है, हमका तो अलगे कइ दिहिन, आ दखिनहियो का अलगे कइ दिहिन। का कह दिया मलकिन? माई अलगे कइ देहे बाटे तुहका, आ दखिनहियो का? त दोनों जनी अक्का में हयू? नाही मालिक, अक्का में का रहबै? घुघुटाई हमसे हरदम झगड़ा करत रही, और हरदम झगड़ा करत रही घुघुटाई, और वही झगड़ा करत करत में एक दिन घुघुटाई से हमसे मार पीटी होइ गई। बस वही लागे बूढ़ा बिगड़ी परिन, और घुघुटाई को अलगे कइ दीन, हमहू को अलगे कइ दीन। वह का हुआँ वाला छानी घर बताई दीन, जौन का घर रहा, जौन टूटा का दरवाजा लाग रहा, और ई वाला छानी घर हमका बताई दीन, कहिन जा दोनों जनी वहीं कमा खा रहा अकेले घर में। अब मालिक हम का करबै करी? अब जब से राम कहत हैं मालिक, जब से अलगे कइ दीन, ये कहियो नून भात खात हैं, तो कहियो दाल भात खात हैं। एक जनी के ना से आलू चोराई के खुद ही लाई रहे हैं। अब ना मसाला बाटे, ना तेल बाटे, कैसे सब्जी नहीं बनाई हम? Hello, hello. हाँ मलकिन, ये का बात है? ए, हम कहत है कि ये तरह दिन से कमाई गा, कहिया आवत है? अबहीं त ना, अबहीं रहन मलकिनिया, लेकिन जब कहत है माई अलगे कइ देहे हैं, खाइन का नाहीं पावती है, तब आवत है ना। अच्छा मलकिनिया, बताओ काउ काउ ले आउब? आई मालिक, काउ काउ ले आउब? बताई? हाँ, हाँ, बताओ मलकिनिया, काउ काउ ले आउब तोरी ताई? अरे झूलनी पे उड़नी, अरे झूलनी पे उड़नी, जहाज छपवाया, हमारे पाउजेब राजा हीरा जड़वाया, हमारे पाउजेब राजा हीरा जड़वाया। मंगिया के टीका माथे बिंदिया ले आया, मंगिया के टीका माथे बिंदिया ले आया, कनवा के बाली नाक नथिया ले आया, कनवा के बाली नाक नथिया ले आया, हमारे पाउजेब राजा हीरा जड़वाया। अरे झूलनी पे उड़नी, अरे झूलनी पे उड़नी, जहाज छपवाया, हमारे पाउजेब राजा हीरा जड़वाया, हमारे पाउजेब राजा हीरा जड़वाया। आज वो अपने मालिक के लगे फोन कइ दे, अब कहत रहे कि पैसा कमाई लिए हैं, आवे वाला है, बताई दे मलकिनिया का का लावे के बा। हाँ, तो हम अपन फरमाइश सुनाई दिए हैं। हाँ, देखी तो लेके आवत है, छिंदीगाड़ू की ना लेके आवत है। हाँ, नहीं तो। ना लावे के रहा तो फिर पूछे काहे का हमसे? हाँ, नहीं तो। अब कैसे ना लेके आई हैं? ना लेके आई तो देखा बताई थी हम उनके। हाँ, नहीं तो। या तो कहिया से बुढ़ंचा अलगे कइ दे हैं, सूख रूख खात हैं। कहियो दाल खाए के मिलत बा, कहियो भात खाए के मिलत बा। दाल भात रोटी सब्जी कहियो ना खाए के मिला। अरे बहुत दिन त होइ गा अलगाने। जाई देखी त ललकी जिज्जी कैसी हैं, उनकै हाल चाल का बा। हमार त भाई हाल चाल बहुतै बेकार बाटै। अरे मझिला जीजी, ठीक ही है यू? हाँ, दखिना हो बहिनी, ठीक ही नहीं है। अब जैसे है वैसे ठीक ही है, दखिना हो। तोहार हाल चाल कैसी बा छोटका? अरे अरे जीजी, हमार हाल चाल ना पूछा, हमार हाल चाल तो बहुतै गड़बड़ी बाटे। जानिउ जीजी, कहियो कहियो भात अउ कोहड़ा का सब्जी खाती हैं, कहियो भात अउ आलू का सब्जी खाती हैं, कहियो रोटी अउ चटनी खाती हैं। ऐसे ऐसे बीतत बा जीजी, का करबै करी? अब अपने तो अलगाने नहीं तो केके भेजै दिए जीजी? अरे दखिनाही, तोरे देखी देखा हमहू अलगाई गयन। हमें कवन पता रहा कि अलगे भए पे एतना सब झेलै का परे। नहीं तो हम अलगे ना भई होइत, बूढ़न जी के सथवा हम रहित। तोरे देखी देखा दखिनाही हमहू अलगे भई गयन। अच्छा हे मझिलकी जीजी, कहियो बड़की जीजी कुआरी गई रही हू? नाही दखिनहा बहिनी, हम तो कहियो ना जीजी कुआरी गई रहन। तू गई रही हू? नाही जीजी, हम तो नाही गए। अच्छा जीजी, आवा चला देखा जाए आज कि मोटकी जीजी कैसे रहथिन, कोयर वेर कैसे काटथिन, कैसे गोबर कंडा पाथथिन। का जानी बेच लेहे होइहैं भैंसिया कुल, बेच त लेहन होइहैं जीजी, केतना काम कइ पइहैं। अब बुढ़न चौ बेमारी में रहती रहीन, कामै नाही कइ पावती रहीन, भैंसिया बेच लेहे होइहैं जीजी। चला चला जीजी, देख आवा जाए, आड़े आड़े देख लिया जाए, सामने ना जावा जाए। हाँ हाँ, चलो चलो दखिनाही, चलो चलो देख आवा जाए जीजी कैसे रहथिन। पता ना बड़ा घर रहा है, जीजी अकेले रहती हैं, मजा मारती हैं। चलो देखा जाए ना, बुढ़ंची मर गई हुए और जीजी अकेले मजा मारती हुए। बुढ़ंचा मरी हुई है तो वही लगे बटाई लिया जाए। हाँ, वही घर मा हिस्सा। हाँ, नहीं तो हमरे सबका ये छानी घर दइ देहे हैं। अउ बड़की जीजी कुली घर दइ देहे हैं बुढ़ंचा। एक डिब्बा आमा भर देहन दूध गारी के, एक बाल्टी ई दूध है। अबहीं चली, एक दुइ ठौरे के लगाए, एक डिब्बा एक बाल्टी निकरा, अबहीं तीन भैंसी के लगावे के बा। एतना भैंस रही ही, मोटका जीजी भैंसिया त बेच लेहन होइहैं, एतना भैंसिया थोरो राखे होइहैं। अरे जीजी, केतना गन्ना छीले जइहैं, केतना घास छीले जइहैं, केतना कोयर कटिहैं, केतना गोबर पथिहैं, एतना भैंस राखे होइहैं त बेच देहे होइहैं। हाँ दखिनाही, भैंसिया जीजी बेच लेहन होइहैं, भैंसिया बेच लेहे होइहैं, अउ पैसा जमा कइ लेहे होइहैं जीजी अपने नाव। अउ का जनी बूढ़ा हईन, का जनी टपक गईन। चार डिब्बा में दूध भरी देहन गारी गाय, 15-15 लीटर के एक डिब्बा में बाय। अबहीं दुधारवै नाहीं आवा। कहेन एक बाल्टी दुधवा लइके जाई थी घरा, अउ धरी थी ढीका दऊँ के, अउ खावा बावा जात हमरे सब। अरे अबहीं दुधारवै नाहीं आए, एतना देर होइगा। अरे ललका जीजी, अरे बड़की जीजी, एक्कौ भैंस नाहीं बेचे हैं, एक्कौ भैंस नाहीं बेचे हैं, कुली भैंसिया राखे हैं। अरे हाँ दखिनाही, उहै त हमहू देखत हन। अरे मोरी माई रे माई, चार डिब्बा दूध धरे हैं, 15-15 लीटर के एक डिब्बा मा। अरे मोरी माई रे माई, देखत है दखिनाही, एक बाल्टी घरहू लइ जाए की ताई टांगे हैं हथवा मा। कहती हैं एक बाल्टी लइके जाब घरा खाए पिए की ताई, अउ दही जमावे की ताई। यही तरह का बढ़िया दुधार दुधारी भैंस रही, अउ पाँच भैंस ऐसे तो बच्चा देहे हैं हमार, अउ पाँचों भैंस 15-15 लीटर दूध दिया थी। तो चार डिब्बा में भरी देहे हैं, एक डिब्बा तो एक जने लइके गए, अउ एक जने दुधारा आवत है तो वह चार डिब्बा लइ जाते। अउ ये एक बाल्टी दूध धरे है घरे लइ जाए के ताई। अउ 10,000 के दूध रोजे बिकात है, अउ 10,000 रुपया रोजे हमरे आवत बा। अउ जान लिया, ये जौन बाल्टी में लइ जात है, एक फुटकौरिया 2 लीटर 3 दइ दी थी केहू केहू। रोज वाला खर्चा यही बाल्टी वाले दूध चल जात है, अउ खायू तो आधा दूध बच जात है, अउ 10,000 के रोज बिकाबो करत बाय दूध। हाँ, तो देखे बहिनी दीदी, तो है सब जनी देख लिया। अगर केहू मेहनत करे, तो ओकरे मेहनत वाला कहूँ चला ना जाए, मेहनत के फल उ पाए जे मेहनत करे। देखी बहिनी जीजी, यही तरह के भैंस हमारा बूढ़ा राखे हैं, अउ हमरे दुइ जनी देवरानी रही, मारी खाए खाए अकुलानी रही, मारी अकुलानी रही, मारी छरछराए के लड़के बाज के मारी गारी गरौजा झोटौलिया पटकी पटका कइ लीन, आ दोनों जनी अलग होइ गईन। का गईन अलगे हैं, पता नाहीं का खाती हैं, का नाहीं खाती हैं, का जनी मजूरी करे जाती हैं कि मोबाइल लेके परी रहती हैं, कौनो अता पता नाहीं चलती बा। अब आज होतिन घरे, दूध खातिन, दही खातिन, घी खातिन, अउ हजो हज सब भरा बाटे। लेकिन इनके सबका दूधे माँ के माछी उतरिया रहीन बहिनी दीदी, त का करी हमहिन? आपन दोनों जनी बजनी का बजना कीनी, आपन अलगाई गईन, अउ बूढ़ा पठाई दीनी दुइ जगह छानी घर धरा रहा। अउ दोनों जनी आपन यहाँ छानी घर मा जाए के। अब बढ़िया पक्का का घर बाटे, अब बढ़िया किसिम किसिम के खाना पीना खाए के मिला है, मेर मेर के सब्जी धरा रहा है, अरहर के दाल अलगे धरी रहे बहिनी, केराई के दाल अलगे धरी रहे खरीद के, उर्द अलगे धरा रहे खरीद के। हाँ, तो वो भी खूब तैयारी बा ऐसा ही खेत में। चाहे गोभौरा बनाई के खाई, चाहे फरा बनाई के खाई, चाहे सब्जी बनाई, चाहे गोभी का अचार बनाई डारी। अउ हे बहिनी दीदी, हमका तो भाई हे उहे बहुत नीक लागत है। जौन गोभिया ऐसे काट लिए गुच्छे गुच्छा, आ तब के उर्द का दलिया भिए रहे, तब के सिलिया पर पीसी डारे बका, आ तब के कढ़ैया में डाल के बका पकौड़ी छाने लिए। अब ओकरे बाद जानी बहिनी दीदी, आ वही उर्द का दलिया कढ़ी घुआरी डारे। आ तब के ओकरे बाद कढ़िया पाके लागे तो जौन छान के धरे रहे गोभिया वही में डारी दिए गम्मा से। अब खाए में ये समझ आया जात है। अरे राम। हाँ, चल थई उहे गोभिया उर्दम छान के बनाऊ, कढ़ी में डार के। हाँ, तो फिर खाए में मजा आ जाए। हमार तो भाई मजा ही मजा बाटे यारी, दूधे के 10,000 रोज पावत हन, बचत ही बा। अब खाती पीती है ना रहले। आ चाहे दाल खाई, चाहे सब्जी खाई, चाहे गोभी खाई, चाहे गोभौरा खाई, चाहे फरा खाई, चाहे जाउर खाई, चाहे रसियाऊ खाई, आ दूधा अलवल बा, चाहे हलुआ बनाई, चाहे खीर बनाई, चाहे तसमई बनाई, चाहे जौन खाई पी, हमार तो मजा ही मजा बा। अब बूढ़ा घर भरे के चबियो हमका दई दिहे हैं। एकदम हमार मलिकाना ही मलिकाना चलत बा। मलिकाना का बहिनी दीदी, जान लिया हमार कारखाना खुल गवा बाटे। अरे मोरी माई रे माई, देखत हऊ मझिलकी जिज्जी, अब बड़की जिज्जी त मजा ही मजा बाटे। है 10,000 के रोजे दुधवा बेचतिया है, कहाँ धरी है पैसवा एतना? अरे मोरी माई रे माई। का रे दखिनाही, अब का करा जाए रे अपने सब? अब तो जीजी मजा मारतिया है, वही का निहारी बाय, मजा मारे, गाजी मियाँ धक्का साए ढफाली। आ जब छोट छोट बढ़िया रही त अपने सब कुल करे न धरे न दखिनाही। अरे अब कुली भैंसिया दूध दिए लागी, तो कई मजा बड़की जिज्जी मारतिया है रे दखिनाही, अब का करा जाए? अरे मोरी माई रे माई, गजब धोखा होइगा हमसे। हाँ जिज्जी, हमहू से बहुत भारी गलती होइ गई। अब काउ करा जाए मझिलकी जिज्जी, अब काउ करा जाए? बड़की जिज्जी तो बड़ मनई बनी जाती है। है तोरा दियर से खड़ी होइके यही लखा था, दुधारा हुआ जाउता ना आया है, का जानी कहाँ चला गया है। हाँ, नहीं तो अब यही छोड़ के चली नहीं जाई। अब केहू एक डिब्बा उठाई के धई लिए, तो दुधारा का डिब्बा हमें दिए के, डांड दिए के परे, आ दुधारा चला जाए। 10,000 के दूध पाए, बहिनी दीदी कैसे ऐसे छोड़ के चली जाई? आ थोड़ी देर और लख लिए, तो जाने होते हुए दुधारा। खाई का मिलै ना दूध मठवा, जतनिया का करी। जतनिया का करी हो, जतनिया का करी, खाई का मिलै ना दूध दहिया, अब जतनिया का करी। जतनिया का करी हो, जतनिया का करी, खाई का मिलै ना दूध दहिया, अब जतनिया का करी। जतनिया का करी, हे जतनिया का करी, खाई का मिलै ना मन कै खानवा, अब जतनिया का करी। जतनिया का करी हो, जतनिया का करी, मन कै मिलै ना खाए का खानवा, अब जतनिया का करी। अब तो हमरे लाग गई भूख ही, आ हमरे लागत बा पिटकुआ दुधारा के ऊपर। हाँ, नहीं तो जोजन होइगा भाई, देखाई नहीं परे, का जानी कब लेके जइहें दूध फूध, यहीं खड़े खड़े हमका जोजन होइ जात बा दूध रखावत रखावत। आ जइहें तो 50 बात सुनाउब दुधारा का। हाँ, नहीं तो, ना कि टाइम से आए दूध लेके चला जाए। आ यहीं बा दूध है, अब यहीं आपन लेके जइहें, एक बाल्टी दूध लेके जात है घरे हम, हमरे भूख के मारा रहाइस नाहीं। अब बूढ़ा खाए हुई, अब उनका दिया पठाई यहीं आई के रखाई है, जब लकना आई है दुधारा, हाँ, नहीं तो जाई खाए वाए गई, बढ़िया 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 खाना बनाए है। हाँ, तो आज गोभी लाए रहे, गोभौरा बनाए है। आओ, वही के मारा आज रोटी नहीं बनाई है। हे भात बनाई ले हैं, और भगोना में खीर बनाई ले हैं। आ ये सब्जी बनाई ले हैं, गोभौरा डाल दिए हैं, नहीं बड़ा वाला बनाई के। और छाना रहा है, और बूढ़ा खाई, और हम खाए, थोड़े छाने रहे, और सब्जी में डाल दिए हैं। और गोभिया हे, एक ठे वही बची बा, और ले आवा जाए, और संझा के बढ़िया गोभी का फारा बनावा जाए, हम मजे से खावा जाए। ऐसा ही तो हमारा ही, और बूढ़े के तो मजा बाटे। आपन दुइनो जनी चाही जवन बनाई, चाही जवन खाई। और पियर बनवाई बनाए परत बूढ़ा राती ना, हम रही थी, दुइयो जनी रही थी। और दुई मनई खाना बनावे में कितना देर लागत बहिनी दीदी? आ तंचे भरन तो बनाई लियई थी। हाँ, नहीं तो चली गोभौरा भौरा खाई लियई, तो वही लागे जाई देखी दुधारा का, वही दुधवा गार के धरे आए हैं। हाँ, तरसै तो तरसै, ललका या दखिना, हाँ, नहीं तो बहिनी दीदी देखियो, जवन नाटक दुइनो जनी करे रही ना, अलगाई गई। आ हियाँ रहती नहीं देखत, या मेर मेर के खाना पीना खाए के पावत रही। अब गई नहीं अलगाए अलगाए, पता नहीं कौन व्यंजन खाती हैं, कौन नहीं खाती हैं। का करी बहिनी दीदी, हमार कौन गलती बाटे, हम नहीं दुइ जनी गलती रहा है। हे दूध ले जाइए घर में धई दिए, आ ओकरे बाद झटपट खाई। आई हाली बियला में खाए ना कौनो खाना हाली हाली, जाई देखी दूधवा हमार तो आधा जी वही दूधवा में लाग बा। हाँ नहीं, 10,000 के दूध बाटे कुल, कौनो डाल ले तो जान लिया बहुते नुकसान हो जाए। आ जाई देखी दूधवा पहले। आ गया, आ गया भैया, दूध वाले आ गया। लाई जा भैया, कब से यहीं गार के लखा था। बिहान से इतना लेट ना करे, हाँ, नहीं तो हम दूसरे का दूध दे दिए भाई साहब। अरे नाही भौजी, दूसरे का ना दियो हो, हम बिहान और सबेरे आइ जाब। अरे आज वैसे पानी लगाए रहन, गोहूँ सींचत रहन, ई साइड गोहूँ सिंचाई चली बाटे भौजी, वही से लेट होइ गवा हमका, बिहान और सबेरे आउब। ठीक बा, अच्छा लइके जा, हम जात है ना आपन। अरे हमारी माई रे माई, आज स्कूटी लइके आया है दूध वाली ये। अरे आप ही कैसे लइके जाबा चारी चारी डब्बा का दूध? हाँ दुधारा? अरे भौजी, तू का समझ पउबू? अरे हम गवा रहन ससुरारी अपने, आ वही ससुरारिया में खेत लेहे हयन गिरउहाँ, आ उहे गउहाँ सिंचाई गवा रहन। अउ फोनवा करे है, आवत बा दूधवा लिए, उ रिक्शा लइके आवत बा, साइकिलिया आज नाहीं लइके गएन, काहे से हुआँ ससुरारी के लगे अपने निचहरे ससुरारी गा रहन ना, वही खेत लेहे हयन गिरउँ। हाँ, तो वही गोहूँ बोइ देहे हयन, वही गोहूँ सिंचाई गा रहन भौजी, वही से हमार लेट होइगा। तो फोन करे रहन है, दूधवा वाला एक ठी आवत बाटे, ओका पठाई है, अब्बे हमार दूध लइ जाए के हमरे डेयरी पर पहुँचाई दे। अरे मोरी माई रे माई, दैया रे दैया, मैया रे मैया, अब काव करा जाए? ए ललका जिज्जी, अब का करा जाए? अपने सबके त पत्ता ही साफ होइगा। मजा त मारत ही है बड़की जिज्जी सब। दूध खाए, दही खाए, माठा खाए, घी खाए, दूध बेचे, पैसा लिए, गोभौरा खाए, फरा खाए। हाँ दखिनाही, तोरेन जाती ई सब होत बा दखिनाही, तोरेन जाती। तहीं हरदम धाई धाई झगड़ा करती रही सु। झगड़ा करी फिर मार पीट किहू, फिर कहू हमका अलग कई दिया। आ तोहरे देखी देखा तो दखिनाही हमहू कहन, हमहू के अलग कई दिया। अब हमार मजा है। अबहीं एतना दूध दिया थई, 10,000 के दूध रोज वैसे जात बाटे। और जौन घर के खर्चा चलत बा, वो तो बाल्टी के दूध चल जात बाटे। आ यारी मारी पैसे पैसे कमाई के धई लिया बा। और कमाए के का, कह दिया बहनी दीदी, हमार जान लिया कारखाना खुल गवा बा, हमारी पैसा कमी नाई ना। आ तौला का भाई बूढ़ा हमार कुरकुरिया, तौला का हम यही में भैंसी का दूध दुहब और बेचब, पैसा कमाब। हाँ तो भैया, बहनी या दीदी, हमार बहुत दुधारी भैंसी है, दूसरे नस्ल के भैंसी हुए। हाँ तो दुधार भैंस लिए के हुए तो तोहरे सब हमारे घरे चला आया, कमाई दाम लगाई लिए भाई, दे लिए भाई भैंसिया। हाँ तो चला आवा जाए भैया, बहनी या दीदी, जेका भैंस खरीदे के हुए दुधार वाली, दूसरे नस्ल के भैंस। जेकरे मन मा भरल बा पाप, धन बल कहाँ से पइहे ना। जेकर मनवा नइखे साफ, धन बल कहाँ से पइहे ना। जेकर मनवा नइखे साफ, धन बल कहाँ से पइहे ना। हाँ तो भैया, भाभी हो, जीजी हो, चाची, आज के वीडियो बस यहीं तक का बा। अब मिला जाए कुछ देर के बाद। हाँ तो सब जने वीडियो जे हमारे देखत हुआ, वीडियो का लाइक करा, चैनल को सब्सक्राइब कर लिया और घंटी दाब दाब करिए कह दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।